इहू हमरे जीव बहुते जरन बा, जीव कलक बा। कहे चली नहाए धोए के रची, पूजा पाठ कइ के कुछ खाई पी, मैगी वैगी मंगाए ले। देखत हई त आइ पसरा बाटेन मेहरारू के रूमे में। जौन हमार भइयवा बा, वही कहत है, आइ पसरा हन मेहरारू के रूमे में। हाँ, कहे भइया रची मैगी ले आओ, बने के खाबे, त कहत हन पैसा द, हमें पैसा लेके आए हैं नदी गाड़ू के। ये पैसा लेके, हमें पैसा के बने खाए के रहा, तब घर ना बने खाए होई। सोचे रहे चलत है आस्ता पास्ता, आएगी मैगी, इज्जा पिज्जा, अर्गर बर्गर, उन बने खाबे रची, बना बनान भौजइयन दही खाबे। अब सोचत है बने खाए ले, तब कहत हन पैसा दे। औते मान किचन के सारा सामान चोराए देहेन, एको सामान ही नाहीं देखात बा। का हम बनाई खाई? बहुत परेशान है, कुल सामान बिखरा बिखरा बा, पोछा पाछा नाहीं लाग बा। अबे एको काम ना भे बाटे, बहुत मन बढ़ गए बा। आराम से खाए नहाए सोई हाथ गई। हाँ, मम्मियो हमरे बहुत छूट देहेन, पतोहिन बहुत मानत हिन। ऐसे घर दुआर ना कहीं हमहू उखेर देई, हमहू तान के सोई रही जहाँ जाई। जाए दे, ऐसे अच्छा हम चली जाब, घरे सही रहे। पर आज कैसो रहिए, और ना आए तो हम चली जाबे। संझा लेबे एक आध घंटा अगर उठत जाइए, नाश्ता उस्ता पाइब त रहब, नाहीं तो हम फुर्र होइ जाब। और का, का करब, कैसे रहब? हाँ, हवा मार दे ना भौजइया हमार उड़ जाए, लेकिन बात बहुत बोलत है, सोई बाटे कैसे? अबे तक शरमात नाहीं बाटे, सोई बाई नाहीं का त, घरे दुआरे से आई हैं, ननद हैं, चली बने उने देई रची। हाँ, बहुत परेशान किहे हैं। परेशानी बाटे त देख एकर ही दम पदम मिसकाला आई बाटे। कवन बखान करी हमें, तनी सांसद बा, उहू बुराई, इहू बुराई, बड़ी बेइज्जती बा। पाँच मिसकाल आए लगावत है। अच्छा, हेलो, हाँ, हाँ, नमस्ते दीदी। हाँ, अरे दीदी, का बताई, इहू हमरे जियर जरनई बा, तोहई अपने घरे भरे सुतारे सऊ। सोचे रहे चलते बढ़िया बढ़िया खाब बनाई के, मम्मी बहुत मन बढ़ाए बा दुल्हनियन के। हाँ, अबे तक ओहन सोई है, हम नहाए धोए चली आए 6 बजे किचन में, कहे कुछ बनाए होई खाब, और कुछ सामानवा हम चोराए दे हैं, और ओन्ने साइड मम्मी हिंचत बाटे। हाँ, पता न कहाँ अपना गुम होइ गे बा, हमरे इतना तेज भूख लाग बा, 10 ओस्ट रोटी खाई त इतना तेज भूखान रहे। हाँ, मम्मी बहुत ओहन साइड हिंचत, ओहन सोई है रानी, एको काम धाम नाहीं करत है। हाँ, एकदम परेशान है। झाड़ू वाड़ू कुछ नाहीं लगा, झड़ुइया उन्हन मारे रिस्क मारे कुल तोड़बा फोड़ देहे हैं। आय, इहे धौना रहे ना, हम सबेरे में चली जाब बलवाई के अब्बई अपने उनके। हाँ। अरे मम्मी, उन्हन का अचार सचार दे हुए ना, अचार रोटी उन्हन खाए कोई रजाई मसक लेत होइए भीतर आए। हाँ। तब का उन्हन राछत हैं, कूलर चलाए चलाए ओढ़ ओढ़ सोई हैं कि उन्हन पता नहीं चलत बा गर्मी है ठंडी है। दिक्कत तो हमई बे। हाँ, सोचे रहे चलत है बढ़िया बढ़िया खाबे बने देही आराम से रहबे, उन्हन तो एकदम चुराई देत हैं हमका। हाँ, अभी ये झाड़ू वाड़ू मार ले रची, तब अपने उनके लगे फोन करत है। हाँ, हाँ, झड़ुइया एकदम तोड़ में आए बाटी। हाँ, कुछ नाई बा, बहुत परेशान है। अच्छा, चल रखता हूँ, उन्ने साइड ही चलते चलते, अब्बे हम अपने उनके लगे फोन लगाई थे। हाँ, चली जा आपकी। यहाँ ही झाड़ू मारे, वही मेरे पोछा सोछा मारे वाली नानी बाई आवत ही। हाँ, ये टुटही कूची लेके झाड़ू मारत है। का बताई उनसे, बड़ा बखान कइ के आए रहे हम तो, बहुत बखान करत रहे, का उनसे बताए उठाए लई तो। चला देखी, कुछ तो बताइबे करत। हेलो। हाँ। नमस्ते। हाँ, कैसे नमस्ते? और चाय वाय पियत नहीं आए? कब्बे मिल के चाय वाय? अरे, हमरे अउते जांगर होई का मम्मी के? कहिया जांगर ना रहा? अरे राम रे, बड़े जल्दी। हम तो कहीं चाय वाय न पिए हो रची, फोन ओन कर पूछ ले, दिक्कत होई तो आई हम। नहीं, नहीं, कौनो दिक्कत ना, वहीं गए हो, आराम से रहा, 4-6 महीना वहीं गुजारा। हम बहुत अच्छे से ही, आराम से ही। अब का करी हम? कौनो दिक्कत नहीं है। हाँ, दिक्कत ना है, तोहार है जौन मम्मी चोटिया लाग रही, उनकर दवाइया हम रख दे है। चला, हम भेज देत हई केहू के, दवाइया ले ले, वहीं रहा आराम से, ठीक हो? हम दवाई ववाई टेंशन जिन लेवा करा, हम भेज देत हई। छोटू जात हन, दवाइया लेके चला आई हैं। हे, यही ने एक ही बात कही, यही हमें बड़ा दिक्कत लागत बाटे। का दिक्कत लागत बा? तब तो कूदी चली गऊ। अरे, हम बताई ने, बहुत दिक्कत लागत है राजू, बन्ने मच्छर काटत है, मोटीन ओटीन जलत है, लेकिन तबो यही अच्छा मजे के दिन से वहीं रही आई है नहीं, यही नीक ना लागत बा। आज चला उतन हम सजमल चली आए। चला ठीक, हम छोटू के सथवा मोटिनियो भेज देत है, आइबू का करे? नाही हो। ये हमें नीके नाहीं लागत, तोहरे बिने हम रही नाहीं पावत है, मजे का आदत पड़ गया बा ना। नाहीं, नाहीं, आदत अपन वही सुधार ला। अब 4-6 महीना, 1 साल, जब तक तोहे निक लागे, तब तक वहीं परी रहा। हम फिर जब भेजब वो आदा पाती से, तब आऊ आराम से। तोहरे घरे ना अबे चाहिए मिली होए, हमरे घरे नाश्ता वास्ता बन गई भाई, कुछ जिन सोचा जाना। नाहीं, नाहीं, हम कुछ ना सोचत है, बहुत अच्छे से तू रहा था, वो तो हमें पता बा। बिने गाढ़े में परी है। हमरे बिट्टी के स्कूलवा खुले वाला बाटे। हाँ। हाँ, तबे कहत है जल्दी से आ जाबा, सही रह लिया लेबा। और ये का आदत, ये सुख मिल जाए ना तो वहीं रहे के हमार मनइन कहे। अच्छा। हाँ। तो चला ठीक है, सुखई कर तू ना। अब का करी? आय? सुख करा वहीं, 4-6 महीना सुखई करा, तो यहीं दुख भोगत रहू, तो वहीं सुख करा। हे, दोनों दुल्हनियन हमरे जवन है ना, लेकिन केहू बताया जिन। का भे? कहत रही न, ये का जनी के आया आई गई। अरे, तब का कूद के गए रहे हो? हे, केहू बताया जिन हो, तू आपन परिवार है, तबे तुमसे कहत है। हाँ। जवन मैं दोनों दुल्हनियन है, कहत है, ये का जनी का करी आई गई मोटका, बतावा हम कितनी मोट है, अब हम सोचे रहे जाबे, वहीं बनाई खाब और मोटाबे। हाँ। ऐसे हमें कहत है, तबे कहत है मंगाए ले, सोचत रहे पोलिए बन जाए, तू तो हमार कुल एकदम सोचत है वहीं रहे, अब तबे बताई देत है। नहीं, नहीं, परी रहा, परी रहा। अब जौन मोटान हो ना, तो और थोड़ा मोटाई जा तब आवा। नाही हो, मंगाए ले जाना, सच में मंगाए ले, एकदम आज नींद ना लागल हमका। हाँ? चला देखत है, बताइब तोहें। हाँ? चला। अब भाई कुछ करत उरत ना ही। नहीं, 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 तोहार भाई कुछ मुड़वा निकरिए, ओकरे बाद बताए। अब भाई कुछ करत उरत ना ही, वैसे आराम में बैठे थोड़ बहुत, लेकिन मंगा लेबा तो हो आराम रे, तोहार कपड़ो पड़ो बन्ने गंदा हो जात है ना। चला ठीक है, ठीक है, सोचत है 4-6 महीना में। और हाँ।